हेलो सर, आपकी आवाज सर गए तेल लेने यार। तुम्हें बकवास कहते यार, क्यों तुम्हें बैठाई तुम्हें? Hello, hello sir. क्या बैठाई तुम्हें? काका, का जय राम? जय राम, जय राम, जय राम भाई। काका हियाँ? भैया, ऐसे ना देखा बच्चे में यार, अरे बैठ जा, बैठ जा। का बा? तबियत उबियत ना सही है का? तबियत बस सही है, एक बात टेंशन आइ गई भैया। इधरिया बैठ जा, हियाँ बैठ जा। का बा, कौन टेंशन होइ गई काका, बतावा, जल्दी बतावा, हमें कहूँ जाए का है। यमन कने का ऐसे गोल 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 घूमत भैया मन। गोल गोल देखी हाँ, तो। देखा। एक हाँ, ई किस गोल गोल? अच्छा, नेटा ना चलता है का? हाँ, नेटा ना चलता है भैया, मेरा नेटे ना चलता है, मोबाइल में धोवे के पड़े का लागत है? तो अरे काका, धो देबा तो कहानी एक खत्म हो जाए, धोवे के ना पड़े। तो भैया? ई थोड़ा फॉल्टिंग है। कहाँ से टेप मारा का ना फॉल्टिंग है, तो पहले ना बताया तू। अरे तू समझा ना, फॉल्टिंग के मतलब थोड़ा नेट एयरटेल वाला स्लो चलता है, तो वह लेट करता। अच्छा, फोनो जात हो, टिर टिर करके गच्चे से बैठ जात हो ना? नाहीं, फोनवा खड़ा होत है, फिर खड़ा होत, फिर खड़ा होत, फिर अपने आप झुक जात है। मतलब कैसे खड़ा होत? मतलब मिलाए तो फोनवा जात घंटिया फिर कट जात है। अच्छा, अच्छा, जात है घंटिया कट जात कट ना, जात ये है। बताते ही। ये। और नेटा ना चलत होए? नेटा जलेबिया से कुछ छानत है वहीं में। हाँ, तू हमरे ऊपर शंका आ गया, कोनो ऐसा बात ना है ना, अबे थोड़ा कल तू रिचार्ज कराया है, बता मैं कौन कमी है 2 दिन से? कमी ये बा, थोड़ा नेट फॉल्टिंग चलता है। फॉल्टिंग चलता हो का फिर फेविक्विक चिपकावा हो का यार? नहीं, नहीं, 5 रुपया देता ही। फेविक्विक से या टेप से ना, ये मतलब थोड़ा जो ऊपर उड़त रहत है। अरे का ऊपर उड़त है, जहाज? हाँ, जहाज। वही की वजह से थोड़ा नेट खराब चलत है। तो हमें एक कस्टमर तो यार, ये हमन कौन जहाज से अंतर है? तो जहाज ऊपर चले तो मोबाइल से कौन अंतर है? अरे वो ठीक है, तू ना समझबा हम का कहती, हम तुम्हें एक ही नंबर देते। तू यार हमें ना समझा, मोबाइल में कल रिचार्ज कराए, काहे नहीं वो चलता है? जलेबी पहले अच्छा सुना, नहीं। हमार बतिया सुनबा तू तो सुना, गरमा सुना, तमा माथा गरम होइगा। पहले सुन ला, गरमा ना, सुना पहले काका। रात भर आज सोइन ना है। यही नेटे की वजह से। यही की वजह से। पगला नेट गया। यार कौन? साइकिल के? नहीं यार कक्का, जोन एमन आहा नेटा भरे ही, ओकरे वजह से ना सोए ना। अच्छा, ओकरे वजह से ना चले। हाँ। सुना पहले, हम एक ठे नंबर मिला देते हैं, हमें होता थोड़ा लेट, और हम जाते हैं, ठीक है? बतिया तुम कहला है, रिचार्ज। बतिया तू करा, अगर कोनो परेशानी, कोनो दिक्कत होए तो संझा का आया, हम तुम्हें मिलब। अबहिन हमें जाए दा, हमें काम बा, ठीक है ना? बस तैयारे रहे, नहीं तो तुम्हें देखे न, तो हम कहें ला पूछ ली का बात या कैसा आई गे, ठीक है ना? ठीक है, हम मिला हाँ, तुम्हें एक नंबर दे देते हैं, मिला देते हैं। उसे का कहबे हम? और उनसे ये कहिए उनसे कौन ठाका है, रिचार्जो करे है। उनसे ये कह दिया, वहाँ खड़ा हो जाता है नेट, बस इसे कह दिया, ठीक है? ठीक। और तुम्हें कुछ कागना ना, जोन दिक्कत ये हुए बताया है। ठीक। ला नंबर लिख देते हैं। अब ये फोन मिलाया, ठीक है? घंटी बराबर जाए? या अब इन कट जाता है। अरे कहूँ यार, कट जाता तो वही पर कहूँ जा, एका जहाँ तोहरे खिया नेट पकड़त हो, वहीं जाया छते पे या कहूँ पेड़े पे चढ़ जाया, वहीं कुलिन अच्छा नेट पकड़े, ठीक? ठीक, ठीक, हाँ, ठीक। ला काका जा, हमें देर होता है, हम चलते ही, बिहान मिलब, ठीक बा? संझा क मिलब, हाँ, संझा क आया। संझा क ना है, अब 2 घंटा मिला। नहीं, संझा क मिलब, हम संझा क मिलब, हमें थोड़ा लेट होता जाती शहर सुल्तानपुर, ठीक है ना? जा बैठ। ठीक। जय राम। जय राम, जय राम। आराम से जाए ना, कहूँ ठोकरी आएगी, आराम से जा। हेलो, हेलो, यार मेरा चूतिया ना बनाया है। हेलो, चले दू तल्लो, तबे मुझे लागत पकड़त ना, कैसे तुम पकड़त आज इसे ससुर से ऐसे नेट कराए हैं ना, जैसे रिचार्ज कराए 400-500 ना, अब इनका काट के बहा दे ससुर का। तो मैं परेशान कर। हेलो, चले दू तल्लो, बताई इनका, इनके चलिए मिलाइल बताइए एक बार, देखिए यार। हाँ, हाँ, ई यार नंबरवा में लागत है, हैरान गचर पचर होई गा नंबरवा यार। ई आला यार। ये टू टू का बोलता है यार? गए, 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 गए यार, गए, गए। बस अरे बताए थे ये ना, 200 के रिचार्ज लिए है ना, पहन के हम गाड़ी पढ़ के बकलन खोल लिए थे। चला। रुक जा, अब हिन पकड़े टावर, अब हिन इनकम बताई थे, बस जौन 200 के रिचार्ज खाए के बैठ गया है। हाँ, रुका तो, मैं बताई थे, गए घंटी। अब इनका मारब, इनका 200 के रिचार्ज करवाए ना, इनका अब कचीमा निकारब इनके। ई कहाँ जात या पुर्र पुर्र करत या? हेलो। यार देहाती गाना लागा काय मन? एयरटेल में आपका स्वागत है। अरे स्वागत, हम प्रधानी ना लड़त हई, एमा रिचार्ज कल कर। लिए कुछ न दबाएं और इंग्लिश के लिए 1 दबाएं, मराठी के लिए 112 दबाएं और अगर पुलिस के लगे कॉल करना हो तो आप 105 दबाएं। आपको एयरटेल में कॉल करने के लिए धन्यवाद। कस्टमर केयर से बात करने के लिए लाइन पे ऐसे ही लगे रहें, टावर का नेटवर्क पकड़ते रहें। कोई दिक्कत हो तो हमसे मिलें। ई बकर बकर ना बोला। या मैं गाना गा। एयरटेल में आपका स्वागत है। आपके लिए हम क्या सेवा कर सकते हैं? आपकी परेशानी क्या है, हमें बता सकते हैं? नेट नहीं पकड़ रहा हो? हाँ, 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 हाँ। अरे यार। पे चढ़ जाएं, उसके बाद उल्टा लटक जाएं, उसके बाद कॉल करें। आपका दिन अच्छा कभी न गुजरे, यही दुआ है हमारी भगवान से। हेलो, हेलो। हाँ सर, ई तो हमार नेट घूम घूम के खड़ा होइ जाता बार बार। कोनो ऊ होए बतावा। हाँ, आपके लिए एयरटेल को मिला है 1 रुपए का ऑफर। आप ऐसे लाइन पे बने रहिए, आपकी समस्या हम सोल्व कर रहे हैं। आपकी अरे निपोरा करे, मामला सॉल्व करे का कि यार हमार नेट ना चलता। अब जहाँ बैठिया ना वहीं ना कहाँ पे स्टोरी पुस्टोरी सब निकाल देबा। Hello, check, check. Hello, check, check. Hello, hello. Sir, आपकी आवाज़ नहीं आ रही है। आपको कोई परेशानी हो तो हमसे कॉल करके बात कर सकते हैं। हेलो, हेलो सर, आपकी आवाज़ नहीं आ रही। हम दोनों लीड लगा लिए हैं कान में, तब भी नहीं आवाज़ आ रही। कोई दिक्कत है? अगर आपकी पत्नी किसी के साथ भाग चुकी है तो आप पुलिस के पास कॉल कर सकते हैं। अगर आपका किसी के साथ चक्कर है तो आप फौजी में जाके कंप्लेंट करिए। अगर कोई और दिक्कत है तो आप प्रधान के पास जाइए। हेलो, हाँ सर, आप नहीं बोल रहे हो। हेलो, आपकी आवाज़ नहीं आ रही है सर, क्या बात है, कहाँ चले गए, सो तो नहीं गए? हेलो, हाँ sir, hello, hello, check, check. Hello sir, आपकी आवाज़ नहीं आ रही, आप हो कहाँ पे? कहीं आप सो तो नहीं गए हो? हेलो। हाँ सर। हाँ सर, आपकी आवाज़ अभी आ रही है। आप कहाँ से बोल रहे हो? अरे यार, छत के नीचे बोल। हाँ सर, आपकी आवाज़ कम आ रही है। हेलो। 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 हाँ सर। आपकी आवाज़ नहीं आ रही है। आप बूढ़े हैं क्या? आपकी कलेजे में दम नहीं है बोलने का क्या? हेलो। हाँ सर, आपकी आवाज़ आ रही है। आपको क्या परेशानी है, बता सकते हैं, बोलिए। हेलो सर, आपकी आवाज़ सर गए तेल लेने यार। तुम्हें बकवास कहते यार, क्यों तुम्हें बैठाई तुम्हें? Hello, hello sir. क्या बैठाई तुम्हें? पहले आप मेरी बात सुनिए, आपकी आवाज़ आ रही है, आपको समस्या हो सकती है, आपकी आवाज़ रिकॉर्ड हो रही है और हो जाने के बाद हम रिपोर्ट कर देंगे, तो आप अरे यार, रिपोर्ट ना करेगा, पुलिस दरोगा ना बुलावे का, हमारा सिर्फ नेटवर्क घूम घूम खड़ा हो जाता है। क्या खड़ा हो जा रहा है sir? Net, net, net. Net खड़ा हो जा रहा है सर? जी। जी, अच्छा, तो आपके पास कोई, आपकी शादी हुई है या नहीं हुई, पहले ये बताइए सर। ए, शादी वादी कौन मतलब है भैया, इस उमर? अगर शादी हुई है तो बहुत दिक्कत है, अगर नहीं हुई है और भी दिक्कत है। क्या, क्या सर? अगर आपकी शादी हो चुकी है तो दिक्कत है, अगर शादी नहीं हुई है तो और भी दिक्कत है। इसीलिए आप स्थायी में, शांति में हमसे बात करिए। सर, आपकी शादी हो चुकी है? हेलो सर, आप पूछ रहे हैं हमारी शादी हुई है या नहीं ना सर? अरे सर, हम सर सुनिए, अगर हमारी शादी हुई है तो आपको हमारी शादी से क्या कोई दिक्कत है क्या सर? नहीं सर, आपकी शादी हुई है तो जो नेट खड़ा हो जा रहा है वो उसको नहीं खड़ा होना चाहिए ना। आपका नेट जियो में हेलो, हेलो सर, आपकी आवाज़ क्लियर नहीं आ रही है। नहीं सर, आपको मारना नहीं है, आप मारोगे तो आप फंस जाओगे। आपको कोई दिक्कत है तो आप कस्टमर केयर के पास फ़ोन मत किया करो ना, आप पुलिस के पास। नहीं सर, हम तो कस्टमर को, आपको प्यार से बात कर रहे हैं, आप गाली दे के बात कर रहे हो। आपको, हेलो सर, आपकी आवाज़ क्लियर क्यों नहीं आ रही? आप हो कहाँ? कहीं अंडे में तो नहीं हो सर? नहीं सर, अगर आप अंडे में हो तो अंडे से बाहर निकलिए, उसके बाद साफ साफ बात करिए ना सर। नहीं सर, सुबह नहीं है, अभी तो दोपहर के 12 बज रहे हैं, अब सुबह नहीं है। आप लंच वंच कर लिए हैं या नहीं सर? अरे यार, का हम लोग का पिज्जा तैयार किया, अपने करें। अच्छा सर, आपकी आवाज़ फिर क्लियर नहीं आ रही है। आप कहाँ पे हो, आप बता सकते हो? कोई परेशानी, नेट नहीं चल रहा है बस ना सर, और तो कोई दिक्कत नहीं है ना? अरे तो अब पहले वो गई माठा पानी तो एक कह दी भाई। चलिए सर, कोई दिक्कत नहीं है। अरे हमरे सारे, तुम्हें बुरबक के बैठाइस है, समस्या समस्या बतावत है, तबो ना गचर गचर छाटे है। अगर वो जगह हम बैठा हुए ना, तो हाथ मार हिलिए टाइट के दिल गाड़ी पर की जानता, हाँ। हमसे नौटंकी बियाह शादी वाली कहानी कौन बात है, मन पेरत यहाँ हमें नेट मा ना चलता, घूमता, खड़ा हो जाता बार बार, तो गचर गचर तो छाटे है। वो करा, वो करा, निपोरा करा, का भाई नौटंकी? अगर तुम्हें हम कुर्सी उर्सी एक मीडियम डाल दी तोरे यहाँ। जानता, हाँ? गचर गचर छाटे, उल्टा सीधा बात करता। अब हम जानते हैं कुंवारा ही, हेरत है, कहूँ पनिया उनिया मिलती नहीं ना। आप जिस भाषा में बात कर रहे हैं, हमारे समझ में नहीं आ रहा है। आपकी दिक्कत है, आपका नेट नहीं चल रहा है, खड़ा हो जा रहा है, तो आप शादी कर लीजिए, आपका नेट एकदम क्लियर चलेगा। और आपके लिए कोई दिक्कत हो या कोई समाचार हो तो हमें बताना सर। अगर आप बीमार हो, जाके डॉक्टर के पास दवा लें। और आपका नेट अब कल से एकदम फॉरवर्ड चलेगा। आप सर बहुत परेशान हो गए, कोई दिक्कत ना लेना, कोई दिक्कत हो तो एयरटेल में कॉल करें। आपका दिन अच्छा कभी न गुजरे, हम यही दुआ करते हैं। एयरटेल में कॉल करने के लिए धन्यवाद। मिलते हैं आपको कभी नेक्स्ट कॉल में। जय हिंद। अगर बच्चा कल नेट न चला तो बत कुर्सी उर्सी तहाँ हुआँ स्टोरी पोस्टोरी सब निपोरा कइ देबे। सरऊ, कलिया से परसों रिचार्ज कराएं तो आज तक ये बुजुर्ग कल परसों बताएं। कल अगर नेट चला ना सही ना तो अब लाल कइ देब गणिया, पेंटिया सेंटिया सब। ऐसे नहीं की। हेलो, हेलो, देहात के आदमी है ना, बुरबक समझे है ना। हेलो, बस सरऊ ना बोलती। हेलो, चला सरऊ रखत या ना, कचूमर बिहान निकल अब चले से नेट तो। हेलो, सरवा काट दीस का? बे बिहान के हम बताई थे, बिहान न चला तो। चलते हैं। लठिया ले ली यार, भुलाए जात रहे।